कहाँ गइलु गोरिया नयन जदुआ डारि के, कहाँ गइलु गोरिया नयन जदुआ डारि के। बाप का लायन लड्डू, लड़िकन का लायन पियड़ा, बाप का लायन लड्डू, लड़िकन का लायन पियड़ा। तुहई लायन गाटा अंगौछा मा बाँध के, कहाँ गइलु गोरिया नयन जदुआ डारि के, कहाँ गइलु गोरिया नयन जदुआ डारि के। बाप का लायन कुर्ता, लड़िकन का लायन बुसट, बाप का लायन कुर्ता, लड़िकन का लायन बुसट। तुहई लायन सड़िया कमरिया मा बाँध के, कहाँ गइलु गोरिया नयन जदुआ डारि के, कहाँ गइलु गोरिया नयन जदुआ डारि के। हमरे बप्पा का गावे बैठा है, लागत है बुढ़ापे में जवानी चढ़ी बा का। हंसात है हमरी अम्मा का। कता भैया लोग हरो, काका दादा चाचा हरो, हमरे बप्पा के सहूर, हमार दादा बुढ़ाई के कबो एक ठी कुर्ता ना लाए, इतना बड़ा होइ गए हम, कबो एक ठी हमें बुसट ना दीन। हमार दादा हम मांग मांग के पहिनी ता का बप्पा के ताई कुर्ता लावा ही, लड़िकन के ताई बुसट लावा ही, हमारी माई के ताई साड़ी लावा ही, कमरिया में बांध के। हमार बप्पा कहूँ पगला वगला तो नहीं गा, पगला उगला गावत है गौने उन्हें का लागत है। अच्छा तो वही बोलाई ना अपने बप्पा का, देखी तो का का हमार बप्पा गावत है वही। बाप का लायन जूता, लड़िकन का लायन चप्पल, बाप का लायन जूता, लड़िकन का लायन चप्पल। तुहई लायन संडिल हम हंडिल मा टांग के, तुहई लायन संडिल हम हंडिल मा टांग के। कहाँ गइलु गोरिया नयन जदुआ डारि के, कहाँ गइलु गोरिया नयन जदुआ डारि के, कहाँ गइलु गोरिया नयन जदुआ डारि के। कहूँ हमार बप्पा पगला वगला तो नाय गाँव लागत है का? हमारी अम्मा के ताई संडिल लावा, हंडिल मा टांग के कहत है। हमरे तो जर जा सोच सोच हंसी लागत है कि लागत है गंजवा के नशा बहुत तेज चढ़ गए बा का हमरे बप्पा के। लेकिन अब पूछब तो हमार बप्पा जइहें शरमाए, ऐसे अच्छा चला जाए चुप्पे घरे, का करे के पूछबे करी, का करे के शरमौबे करी इनका हम। जात है फिर भैया लोग घरो घरे हम, हमार बप्पा जो हंसाइए तो लौट के होबे कहे नहीं, सीधा हमारी अम्मा के लगे पहुंच जाइए वे। का बताई मोटकना, जब से तू छोड़ के चली गई हमका, तब से तोहार बड़ी याद आवत है। लड़कवे पूछत है हमार अम्मा कहाँ चली गई, तो का बताई उनसे, कही तोहार अम्मा मरी गई, तो थोड़ी बताई थी तोहार अम्मा गई, भाग गई हमका छोड़ के। हम दारू गांजा बहुत पियत रहे ने। जौन हमार गर्लफ्रेंड आवा रही, जौन एक फंसाए रहन, वो हमार साथ छोड़ दीस, वो चली गई अपने घरे। अब का करी, हम अकेल होइ गए मोटकना, तोहरे बिना हम अब लागत आए रही न पाऊ। चली फिर भैया हरा, चली देखी त लड़कवे कुछ बनाए बनाए है, बड़ी जोर भूख लागी है, चली खाई वाई कुछ। दिलवा ले गइलु रानी बोतल में भर के, दिलवा ले गइलु रानी बोतल में भर के, हमरा के छोड़ गइलु रानी अकेला, हमरा के छोड़ गइलु रानी अकेला। रतिया न नींद आवे दिन न चैनवा, रतिया न नींद आवे दिन न चैनवा, दिलवा ले गइलु रानी बोतल में भर के, दिलवा ले गइलु रानी बोतल में भर के। अरे भैया, भूख बहुत जोर लागी है, का बना खावा जाए? बप्पा ना आवत है, वो नहीं जाए कुछ दुकानी पर से लावे साग सब्जी, चाउर दाल नून बना कुछ खावा जाए, मारे भूख के रहाइस नाय ना। अरे निक्की जान, चौरा 10 किलो डिब्बा में धरा, का होई, इतना जल्दी खत्म होई गा? चल तू वही चुरौतू नूने भात खावा जात है। अरे भैया का बताई, एक दिन बप्पा के देखेन चौरा लई जाते दुकानी पर का भर के झोला में, हम कहन कहूँ अपन लई जाते हैं, एक टाइम कुछ कहे ना, हम कहन बोलब तब हमका मारे दौड़ी है, मारे डर के मारे कुछ कहबे ना बन। और बप्पा सब चौरा भर लई गए है, जितना रहा डब्बा में। फिर जब बप्पा सब बेच दीन लई जाके चौरा, तो का खावे जावा जे हम तू। अब आवत है बप्पा, अब पूछिहैं बना बा त कह दू, हाँ बना बा, जा खा लिया बप्पा धरे ही बनाई के। अरे निक्की बिटिया, बोलत काहे नाइन, कहाँ बाटू? ए भैया जाना बप्पा आई गए, गोहरावत है का? आई गए ससुरो घूम टहर के, जितना रहा गेहूं चाउर बेच के दारू पी लीन, गौनई गावत चलत ना, बुढ़ापे जवानी चढ़ती है इनके। अरे वो पिंटू बेटवा, पिंटू बेटवा, काहे ना बोलत हा? ना निक्किन बिटिया बोलती है, ना तू ही बोलता हो, कहाँ हा सबही? ए रिंकी, अब बोल दे, नहीं बप्पा का लागत है गोरत गोरत गटइये फाड़ जे, एक लागन अलार्म पे अलार्म लगाए हैं। अरे बप्पा, का है गोहार लगाए आ? चला आया हियां घरा में ही। अरे निक्की बिटिया, तू यहाँ पिंटुआ के लगे आके बैठी आ, तब तो बोलती नाही, नहीं आ, चुप्पे बैठी आ, गोहराई ता कब्बे से। का बा बप्पा, कुछ लइके आवा है का? गोहरावत रहे। आया हमका कब्बे से। का कुछ लइके आई तब गोहराई का रिंकी बिटिया? नहीं तुका गोहराई ना का? खाना वाना बन गया कि ना बन गया? बैठी नहीं यहाँ बही। इनका बप्पा के हमरे जान ना परत है कुछ, जानत है घर में कुछ नहीं ना। सब लइ जा, लइ जाता, जितना गेहूं चाउर रहा सब बेच दीन। अब पूछत है खाना वाना बन गया कि ना बन गया, का जानी का बना के धइ दी खाई ली है। अरे बप्पा, घर में कुछ है बा, बनउबे करे खाना वाना। रिंकी जौन पूछत है बन गया कि ना बन गया, चली भूख लागी है खाई। तो जाने बप्पा हमन के बिगड़े, लेकिन हमार पिंटू भैया बचा लीन हमका। हमरे बोले से पहले हमार भैया बोल दीन, घर में कुछ नहीं ना। अब हमन के चिल्लाते, घर में कुछ नहीं, कैसे नहीं ना। अरे पिंटुआ, ई का कहता? घर में कुछ है ना, एकदम से घरे खाली होइगा का? नहीं बप्पा, मारे शौक के मारा रिंकी ना बनाओ जा, सब कुछ तो हजो हज जा है घर में। अच्छा चला ठीक है, जौन कुछ नहीं जाता हम लइके आवे, चला बनावा खाना। फिर हे रिंकिया, जौन जौन नाई ना सामान बता दे, जाता है लावे बप्पा। ठीक है भैया, फिर बता दीता बप्पा, जौन जौन नाई ना अपन ले आई है सब सामान सब। तो फिर बताओ तो ना, जौन जौन लावे खो, जौन जौन लावे खो ले आवे, तो छुरुक छुरुक ना लावे ग्राहक जौने। ए बप्पा, फिर हम बताई ता जौन जौन लावे के बा। कान फैला के सुन लिया, केहू बार बार ना लावे के रहे। हाँ बताओ रिंकिया, जौन जौन लावे के बा। ले है, अब तोहार भाव ज्यादा बढ़ गया बा, ज्यादा जैसा बढ़ते वैसा बहुत बोले लागी तू। आ का भाव बढ़ गया बा बप्पा? जौन पूछता हुआ बताई ता, और कौन भाव बढ़ गया बा?